बाबा ला पकड़ा, बाबा पकड़ा, बाबा पकड़ा, बाबा पकड़ा। बाबा जी, मुंह नीचे आ गई, फाट गया मुंह है। ए, अगरबत्ती ले। अरे तोहका खियइबई बटाऊ बीर के छोलवा, और खियाइबे चंदर कई समोसवा। काका, हमहीं पियाइब इनका अपन ठंडवा। हम चाउमीन खाबै। माई कह रही जाई खसियवा के देखाई देई, दूधवा देई लागे। ए विपिन भाई, ए, रुको, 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 कहाँ जाता हो? जात रहे खे लुटावन बाबा हन सुने ही, हमार खसियो या दूध ना देते। तोर खसियो दूध देत रे, गार गए? नहीं, छेड़िए, छेड़िए यार। अच्छा, छेड़ी। हम कहे जाई देखाई देई। हाँ। देखा दूध दूध देई लग माई भेजे से। तब तो यार हमार मुर्गियो अंडा ना देत। तब तो चला तू देखाई ले। चला भाई, तब दिखा ले हो जाए। हाँ, बाबा बहुत ठीक है, जाना। कहाँ है न? ए, बहुत प्रसिद्ध बाबा हैं, एक दाएं दिखाई देबा ना। हाँ। देई लगिन सुने, उनका नाम बहुत है। चला तब यार, और हमारा जौन छेड़ियो दूध दे जाके। चला तब ठीक। चला ठीक बाबा, चला दोनों जन दिखाई दे। चला। कहो, एन्ने ठेलत हैं। लागत है बाबा झाड़त ओरत रहन का? पहुँच बा उनकर? हाँ, चला दिखाई ले बाबा के लगे। बाबा ला पकड़ा, बाबा पकड़ा, बाबा पकड़ा, बाबा पकड़ा। बाबा जी, मुंह नीचे आ गई, फाट गया मुंह है। अगरबत्ती थिमावत है। तो बढ़िया बचाव करा यार, अगरबत्ती नहीं थिमा यार। का समस्या बा बच्चा, कैसन चला हो? हमार छेड़िए लागत नान बाबा। अरे तो का चली हम तोहार छेड़िए लगाई? क्रॉस व्रास करे ना, कैसे लागे? अरे बाबा, कवन केला पेले बाबा? अरे सारे, क्रॉस ये ना करही, क्रॉस करवाई जा, जौन गड़िया में हथवा डालत हैं भैंसी वाले, ओका हम बात करते हैं। अच्छा। तो दवाई वाई ना देखे रहा? दवाई वाई देवाए रहे बाबा, आराम ना होता है, देखत है, देत ना दूध। चलो हम समझ लेत है, देखत है का समस्या बा। हाँ। ठीक बा, तू बताए दो अपन परेशानी। बाबा, हमरो देख लेता ना। बोला, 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 देख ले तोरा। हमार ना देखे के बा, हमार मुर्गी अंडा ना देता है। अरे तब ऐसे कहबा ना, तब समझ में आए। अरे तो पाप पहले कह दिए, खोला खोला देखी, पहले हमार समस्या जाना। अच्छा, अच्छा, पहले इनकर का धरे, हाँ, कोई से मुर्गी अंडा दे दे। देखा, तोहार जवन समस्या बा, हाँ। ई हमार चेलवई सॉल्व कइले। हाँ। काहे से कि मुर्गी के दर में 3-4 महीने ही रहा बा, शाम के भेज देब ना, तोहार समस्या सॉल्व हो जाए। चल, अच्छा, ठीक बा। और रही बात तोहार बच्चा, चेला इनका देख के भेज दा, इनका छेड़ दूध दे लागेला, कुल देख ले। हम बाबू, बाबू तो दूध दे दे बाबा। हाँ, हाँ, दे देते, जौन मंत्र बताए रहे, उहे मार के देता। ला, ला भाई, फूल ला। ये जाके हमने छेड़ी ना, छेमी मरीच के दरार दी। चला ठीक बाबा। हाँ, तो दूध दे लागे छेड़ का लीटे। तू ले लो, बाबू तो वो। और दे दिए रखिए। अच्छा, रुको, दे दे तुम के। ला भैया, ये मुर्गी गाड़ में रगड़ दी। तो बाबा, इनके कहाँ लंठ पुरुष लेके आई है का, इतना लंठाई करता है? नहीं, वो मुँहे से निकल गया, कौनो दिक्कत ना आवे, आराम हो जाए तोरे मुर्गी के। हाँ, ठीक बा, तो फिर एकर लेके जाई? हाँ, जा, जा, जा बच्चा, ठीक बा, आराम हो जाए दोनों जने के। ठीक बाबा, हमार छेड़ी ना भैया, ओका कह दिए, पर मुर्गी गाड़ में जरूर लगा दिए। हमार छेड़िया दूध दे लागे ना? हाँ, हाँ, बिल्कुल दे बच्चा, यहाँ से केहू आज तक खाली हाथ ना लौटे बा। चला ठीक बाबा, तब जाते हैं। हाँ, चला जा, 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 जा। बाबा, चला। बाबा, तू भैया, ये धराए उराए ले जाए, तो चलत जाई भैया, तू आराम हो जाए, तुम्हारे पतोहिया के ले जा, ले उतारा, उतारा, गाड़ी खड़ी कर, खड़ी। का भा बच्चिया के का? अरे बाबा, देखा, बहुत दुखे में बा बेचारी, बहुत तकलीफ बा बाबा। का समस्या होइ गई बा इनका? आ देखा बाबा, पेटवा में बहुत चोक चोक, बहुत पिरात बेचारी के। बाबा जल्दी करा, देखा हमार पतोहिए बहुत तंगान ना, दूसरी जगह ले जाई। नहीं, यहाँ एक बाद के लौट के चला जाए, ऐसे कमौ बाबरे चलवा। नहीं तो। या काली कलकत्ते वाली, आकाश मोहनी, पाताल मोहनी, खींच के लाओ यहाँ। तो काका जैसे मनई कि ना हुआ तई हो। अरे भूत प्रेत का पकड़े बाटा, जनाना पकड़ ले भूत। अच्छा काका। जवान भूत इनका पकड़े जाने। हाँ। गाना सुने हैं, अरे भूतवा ढोरी चटना बा। अरे काका, तू तो बहुत बढ़िया गाना गाया राजू, ना गाए। देखत है, बहुत कमसीन जवानी बा, सरवा भूतवा थाम ना, पहचान पिचान ले बोड़ा रही है जाने। तब चोक चोक पिराता है खूब। कवन है रे तैं? तोर दादा है। ना मनबे? ना मानब। मनबे? ना मानब। रुक, बतावत है तोहका। अरे तोहका खियइबई बटाऊ बीर के छोलवा, और खियाइबे चंदर कई समोसवा। काका, हमहीं पियाइब इनका अपन ठंडवा। हम चाउमीन खाबै। अरे तो चाउमीन खाबे? हाँ। कै प्लेट चाउमीन खाबे? 10 प्लेट। 10 प्लेट खाइ ले जाबे? हाँ। ऐसन करा हो, तोहरे मेहरारू के जवन भूत पकड़े बा, हाँ। उ सार ना बियाहे शादी सार बहुत चाउमीन पेलत रहा। ओका चाउमीन लियाइ के देबा त चला जाए। और अबे इनकर भूत इनकर मूड़े पे चढ़ गए बा। ओकर नीचे उतार दे, राम। ए, उतारा कइ देत है, जाना। अरे डार्लिंग। अरे बाबू, जो बड़ा छिनरब का। अरे तोरे बबुआ कौनो पीसीएस से कम नाहीं है, जाना कि नाहीं? ए काका, का हुआ पीसीएस राजू? अरे सारे पतोहू सटल रहा। बुझाई जाने, समझ ले। कुछ मूड वूड हलुकात हो तोहार? हाँ, हलुकात बा। चला, बाहर राहत ना पूछा, देखा राहत बा कि नाहीं। आराम बा रे? हाँ, आराम बा। सही बताई? हाँ, आराम। आराम हो जाए दुल्हनिया। हाँ। अरे बच्चा, तोहरे भाग्य के रेखा जानो। ऐसे लागत जैसे तोहरे नसीब में ना कौनो बाबा ओबा लाए बियाह लिखा बा। कहाँ बियाह कैलहू बच्चा तू, हाँ? देखा काका, तोहरे दिन कैली राजू बियाह हुए। अरे बाबा छिनरा है, का लागत बा? बियाह करत है रे बाबा, ई कइले ई कवन फायदा? चला पतोहू अपने घरे, चला। लियाई जा भैया तू अपने पतोहू के, तू तो पीसीएस मनई हबै कि हम लियाई जा, जा चाप के लिया जा। चला कौनो पतोहू। बात ना जा। चला। जा आराम कई देहे बाटी ना, एक जा, अब एहसान भुलाए जा, जा बा। मारा मंतर ही फिर ना गणियस खून फेंक दियो बा बच्चा। जा। अरे तब आई जब